सोफा हवाई उड़ाए हैं सब। गलत। अरे मैडम जी, का है? अरे उ नचनिया सरवा एकदम पूरा 20 बीघा जमीन पूरा हॉस्पिटल के नाव कर दे बा। अब पूरा हॉस्पिटल बने वाला बा। अरे तोने कुल पगलाइ गए है का? हम्मे तोड़ देबा हाथवा गोड़वा का? अरे तोड़े का, तू समझत ना हो। उ 20 बीघा हॉस्पिटल के नाव दे दे बा। और कहत बा देखी तब उनका कोई लेती हमार, देखी त आवे लड़ ले। अरे भाभी, जीत गए हो चुनौआ, यहाँ गाँव देश वाले से मिल आवा, ना कहीं वोटो दे है या गाँव देश वाले कहीं आइबो न की हमसे मिले। काव जाए गाँव वाले से मिले? हम ऊपर वाले भगवान जिताए हैं, गाँव वाले हमार का हमें जिताए हैं, का हमार करे हैं, हेल्प कुछ नहीं करे हैं गाँव वाले। गाँव तो का ना जिताए हैं? वो नहीं जीती है। तू खाली गेटवा खोला पे देखा इतना आदमी आ जाइए, का बताई तुमका? चला देखी तक के आदमी कितना आवत है। चला। हम अपने आप से जीती है, इतना हम बनाए रहे हैं। आवा, आवा भाभी, आवा। कहो भौजी, जीते के बाद इनका इतना गुरूर होइ गया बाटे, हमका लगत पहले वाला हाल न होइ जाए, फिर ऐसे न होइ जाए। हम वही कहत मारे हैं तोसे। क्या ठीक है? हे, तोहरे से का ही बतियात है? अरे, तू चल बस सामने। क्या का? अच्छा, गेट खोला। आवत जा। चला जा। अरे विधायक जी, अरे विधायक जी। ये है हो? अरे विधायक जी। खुश रहा, खुश रहा। अरे विधायक जी। जना आप जीत गए, बहुत देर तक, जना आप जीत गए, बहुत देर तक इंतजार के, अब चुनाव में बहुत मेहनत की। अरे विधायक जी, जय हो। जय हो, जय हो विधायक जी, जय हो, जय हो विधायक जी। जय हो, जय हो। वाह, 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 ठीक। वाह विधायक जी, वाह विधायक जी, वाह। है ना, इसे तोहरा हम घर बनवा के दिखाई दे। हाँ। और सबके सपोर्ट जीती है। हाँ, तोहार काम होए पूरा। बस, बस, विधायक जी। गाँव में चले, गाँव में ले चले। हाँ, चला, मैं सबके साथे चलत जा, तोहरे लोग। विधायक जी, आपकी इच्छा। क्या भाभी की। जिंदाबाद, जिंदाबाद। विधायक जी। अरे, विधायक जी को अपना गिर गया बा का? अरे विधायक जी, बहुत अच्छा काम करेंगे। हाँ, अरे, सत्या भाभी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। सत्या भाभी जिंदाबाद। तुम राजा, ये तोहार सहूर रहे ना, तोहार कुछ ना बने, अपने हम बनाए, बनाए दिखाई दे। अरे नहीं, अरे, एक दिन का राजू ना सबके डर गया, जान रहे। एक तो भाभी के साथ मना तो जिताए है। जैसे कहा है, तोरे साथ सपोर्ट करना, पेल के आपन बनाए ले, तो कुछ ना बनाए। चला जा सीधे। अच्छा, ठीक। विधायक जी, जिंदाबाद। सत्या भाभी की। जाना भैया केसारी, तू टेंशन जिन ले यार, सब सारे धोपलबाजी करे हैं, चोरी करे हैं राजू, अगली बार जीत जाए और कौन दिक्कत नहीं ने। चला। नहीं, नहीं, बक्सा तो बहुत चोरी है, मेहनत से करे, बड़ी जनता बहुत सपोर्ट की है। अब का कही जाए, हमें जब सारे चोरे बसा हैं दुनिया भर, का करबा? लेकिन जीती पार्टी आगे आवत बा, ही रोड जाए, अच्छा, अच्छा। ओसे बोले ना, आप झगड़ा हल्ला नहीं करा जाए। ना, झगड़ा हल्ला काहे करब? कोनो बात नहीं, लेकिन भैया, हाथ जोड़ ले भैया, हमसे हारिए बस। ठीक है? सोनी? कहाँ गायब होई? कहाँ गए? गायब होई गए नहीं, पता नहीं। इहे या, हारी पार्टी के सपोर्ट ना कर, लेकिन और का? जवन वो सब जीते पर ही ना, उतना हम हारे पर ही दिखाई। और का? सोनी, तू हमरे साथ हरदम रहबू। हाँ, हाँ। ठीक रहबू ना? ठीक। चलो, ठीक है। चलो, चल देख। जिंदाबाद, जिंदाबाद। जय। जिंदाबाद। ए, लड़कियों को उठावा के। अरे। भैया, संभाल के आवा ना, गिर जात है, बच्चा पाए उठबा। अरे, चपाया पाए का, हम ओकर सारे साथे रहत रहे। अरे। हेल्प करत जा, हेल्प। चलो, चलो, उठो, उठो। केस तू गिरत परत रहा। अरे, अरे, विधायक हमार देखत है यार। खाए पिए के ना पावत रहे कुछ। अरे, अरे, राजू, तू प्रचारवा, चुनाव प्रचार बाहर रहे है के, और कैसे लिया है ये भी चला? भाई, ये बात ऐसे अच्छा, तो गायब भैया, चला, कौनो बात नहीं, चला। आओ। मतलब बहुत बढ़ के पूरन जाएगा। मैडम जी, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मैडम जी। जिंदाबाद, जिंदाबाद। अहंकारी हो गया रहा, ज्यादा अहंकार हो गया। अब समझ में आए, अब बताए। अरे, कोनो बात ना है ने। अब वो उनका एक इज्जत ना रह गया है, क्या चला। का बा सोनी, कुछ सुना जी, हार गयो, चला। मैडम जी। देखा मुंशी, सब मतलब तो हम जीत गए हैं। हाँ, विधायक जी, हाँ। हम आपन बनाई, तब जनता के बनाई। अब जनता के तोहका देखे के पड़े पूरा, देखभाल तोहे करे के पड़े। ठीक बा। हाँ, जा देखत जा तोहरे लोग। ठीक बा, देखभाल हम करब पूरा जनता के। करत जा। हाँ, और आप जौन कहिए, जैसे कहिए, वैसे हम करब। हाँ, ठीक है, जा अपन मतलब देख आओ जनतन के, मतलब अपन सुन ले, देखा का राव भाव गाँव में चलत बाटे, तो हम जीतिन गए है। हाँ, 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 हाँ। हाँ, जा, जा, देखत जा। हाँ, ठीक। अपन काम करत जा, जा, जा। देखा सेक्रेटरी, लेखा जोखा कुल तोही संभारे के बाटे। पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर हम सौंप दे है, पूरा जिम्मेदारी का नहीं नौकरी से तोहका हम निकाल देबे। ठीक बा मैडम, बड़की आज विधायकिन बनी है, तब ना लेखा जोखा हमें कहा था, तवन इहे अपना चूल्हा चौका खुदे करत रहिन है, आज बड़की। काव कहूँ? नहीं मैडम जी, काव कहे, कुछ नहीं। जितना कहे उतना हिसाब से रहे, तोका नौकरी से निकाल देबे, ठीक बा? ठीक मैडम। जितना कहे। बहुत आदमी क्या भैया? का हुआ भैया? सर, इका चल के विधायक जी के दिखाई। चला, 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 तुरंत चला। विधायक जी के यहाँ। चला विधायक ही। चले। अरे विधायक जी, अरे विधायक जी। का हो, तोहसे केस घबरान है? अरे विधायक जी, बैठे, बैठे। अरे विधायक जी, हम तो आप ही की चर्चा में। मैं से जब देखते ही मान ना, हमार दिमाग को। अरे विधायक जी, अरे लाख लाख। हम दौड़ के तोहरे लगा चला आए। बताओ का भा? विधायक जी के देखा, ये देखा खेसरिया, खेसरिया जौन बाटे, हारे के बादौ, हारे के बादौ 20 बीघा जमीन तबो दइ दिहे बाटे, अस्पताल बनवावे के। हाँ। और जौन अस्पताल बनवावे के और स्कूल खोलवावे के 20 बीघा जमीन तबो देहे बाटे। और ओकरे बाद खान सर हॉस्पिटल बनवाए बाटे, उनका वादा कह रहा है कि चुनाव के पहले वादा कह रहा कि हम एम्बुलेंस देब, और वो हारे के बाद वो एम्बुलेंस देहे बाटे खान सर के। अरे तो विधायक जी हमका कहे नहीं। अच्छा, हाँ, हाँ, शांत रहा, शांत रहा, समझत है ना। विधायक जी, वो हारे के बाद जब इतना काम करत बा, आप जीती हैं। ये सब हवा हवाई है, सब न्यूज पे दिखावत है, ठीक बा? अरे। तोसे फालतू घबराई गया है एकदम। अपने दिमाग से, तोर सबके दिमाग से चलब। अरे, ई सही चीज है, सही बात है कि। ये सब हवा हवाई उड़ाए हैं, ठीक है? तोर सबके दिमाग ना, तोसे का समझबा? हवा हवाई है? और का? अरे, ई गलत देह तोर सब दिमाग से हम ना एकदम उड़े लागब, ठीक बा? अपन हम बिलवाइब ना। अरे, विधायक वो सब हवा हवाई उड़ाए हैं सब। गलत है। अरे, मैडम जी, अरे, वो नचनिया सरवा एकदम पूरा 20 बीघा जमीन पूरा हॉस्पिटल के नाम कर दे बा। अब पूरा हॉस्पिटल बने वाला बा। अरे, तोने कुल पगलाइ गए है का? हम्मे तोड़ देबा हाथवा गोड़वा का? अरे, तोड़े का, तू समझत ना हो। वो 20 बीघा हॉस्पिटल के नाम दे दे बा। और कहत बा, देखी तब का कइ लेती हमार, देखी त आवे लड़ ले हमसे, देखी कितना आगे अरे, कुल हवा हवाई सब हौफा उड़ाए हैं, हवा हवाई नहीं। पगलाइ जिन जा, हम देख का बात है, हम इतना अखिए देख का बात है, तू मानत ना हो। इतना हम पढ़े लिखे, इतना बुद्धू ना है, हम अपन उड़ाई देब, अपन बनाई के अपन बिलवाई दे। वो चीज ये हम विधायक जी के आए रहे, मैसेज देखे, हाँ। हम कहे चली दिखाई दे, हाँ। एक आधन हवा हवाई है के, ई सब नहीं, मैडम जी, दिखावत है। हवा हवाई ना है, सही बात। उ नचनिया जौन बना है, ओकर तोका लागत होइसे घरे घरे नाच के पूरा एकदम जान ला, सबसे नंबर 1 पे बा। अब चुनाव लड़े के पहले वादा के तोहरे सबके इतना दिमाग ना है ना, उन्हें कुल हवा हवाई उड़ाए हैं, एकदम हौफा उड़ाए हैं, तो से उनके सबके जिम्मेदारी बात में ना पड़त जा। अरे, अब हम का बताई? हमसे सुने रहे न्यूजिया। ये से सुने रहे, हम देखे रहे। अच्छा, रुक जा, अब हम देखा तुरंत देखा ही आगे। फोन लगा। ये भैया का बताई? हाँ, अरे, पूरा दिखावा तो भैया। ये राजू, अरे न्यूजिया 20 बीघा, वो धक्का तेज ये तो तार खोपड़िए दिखा ये सब। अरे राजू। चुप रहा, मारे है एकदम दिमाग खराब कर दे है। ठीक बा, रुक जा, हम केसई नचनी ले ले फोन लगा। ठीक बा, ठीक बा, विधायक तो का अलग से कहा है? ना, ठीक। आँख के सारी तो समझ में आएगा, बहुत तू भाव पर उड़ाए रहा ना, नचनिया पता नहीं क्या ना, हम अपन इलेक्शन जीत के दिखा देते से तू जरा। हाँ, काउ का मोदी, काउ का है? मोदी के खिलाफ कुछ बोला जिन, ठीक बा? कौन है बे? जिंदगी भर नचनिया तू करत रहा, अपन हम पावर दिखाई दे। हाँ, सरिता जी, काउ कहत? ऐसन कौनो बात ना है ने, हम 20 बीघा जमीन दे दे है अस्पताल बनावे। तोहरो हिम्मत अगर होय तो तुहू दे दिखावा, तोहरे योगी मोदी केहू हिम्मत होय। निरहू काउ कहे तू? नचनिया हमें कह रहे ना? पवन भैया काउ कह रहे तू हमें? नचनिया कह रहे ना? मनोज भैया तू नचनिया कह रहे ना? सब नचनिया कह, नचनिया के पावर अब देखा। हारे के बाद हम पूरा 20 बीघा जमीन दे के अस्पताल बनावत है और खान सर का हम एम्बुलेंस देहे बाटी। सब कुछ हारे के बाद करत है। तोरे हिम्मत होए तो जीता है, अगर तोरे हिम्मत होए अब हम अपन घर बनवाए तोड़वाए थे, आज के आज बुलडोजर लगवा थे, लेकिन आज यार तू एम्स बनवाए, तोरे अगर हिम्मत होए तो बनवा के दिखावा। तोरे पास कुड़कुड़ी ना है, हाँ, का नचनिया कहा था ना, नचनिया का पावर। अच्छा बतावा, नचनिया के का सब भाजपा में आसाराम बापू के चेला है का? ये सब रवि किशन भाई तू का बात है, लहंगा उठा दे रिमोट से, हैं? तू लहंगा रिमोट से, तू ना नचनिया है, तू ना अश्लील गाना निकाले है। अश्लील गाना ना निकाले, हम हारे के बाद चोरी करत सब हारा है, हारा ना है। अब हम हारे के बाद जितना काम कर दिखाई, तोर उतना दम होए, तू दिखाई दिए, हैं? हाँ, हम 20 बीघा जमीन दे दे, हवा हवाई ना, रियल बात कहत है, 20 बीघा जमीन दे, एम्स बने, अगर तोहरे गाड़ी दम होए, तू आवा, हमरे घर बुलडोजर चलावत है। ठीक बा, रखा। जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे, ये तो इतना सारा ढकेल दे। देखा, अरे, जिंदाबाद का अरे, केसरिया चक्कर में पड़े रहे ना, हम अपन खुद हम पावर अपन दिखाई देबे। अरे, विधायक जी, जिंदाबाद, जिंदाबाद। चल, ठीक बा, चुम्मा रे राजा, बैठा। चुनवा, अरे मैडम जी, नमस्ते। जान ला, बड़ा विधायक। चुनवा उठावे के तो गोड़ धरते हैं। चला। एकदम से पगलाई गया है का? तोर दिमाग उमाग सही बा कि ना एकदम? दिमाग में 20 एकदम चुप कर दे, चुप ना होई पावत है। अरे मैडम, हम सोचे कि जान ले कि आज जिंदगी में पहली बार हम जान ले केहू के चरण छुए। हाँ, हाँ, ठीक। अच्छा, ठीक बा, चुपचाप चला। हम जाते हैं घरे बर्तन माजे जाए के बा। मेहरारू हमें कहा कि बर्तन, अरे हम जाते हैं घरे में बर्तन माजे के बा मेहरारू। अरे लागल सरवा मेहरबान। एकदम से मेहनरा है का तू? मेहनरा ओहनरा ना है, हमारे मेहरारू गोड़ पिरात बा, वो फूल आई वो का गर्दनवा मत बताओ। अरे मामा के सामने जिन कहना तो तोहर इतनी बेइज्जती हो है ऐसे ना, मतलब बताओ तो मेहरारू हमार, हम सारे दुनिया से काहे के लजाई? अरे भैया, कोनो दिक्कत ना। अच्छा है, ए मेहरपन कहते तोसे मेहरपन जिन कर, तोसे ठीक ठाक से अरे विधायक जी, मेहरारू नीचे रखे के ना तो जैसे बर्तन हम तो तोहरे ही गोड़वा तरा रहा। ऐसे काम मिले वाला बा। हम तो ही गोड़वा तरा रहा। तब जाते हैं हम, ठीक बा? ए भैया, देखा रच्चा मैडम की ख्याल रखे।